ठीक है, पहुँच जाब, और केउ ना देखात है। और सब धान के खेते में गए बाटे ना, धान लागत बा आज। अच्छा, छोटकन सड़ुआइन सब धान लगावे हैं का? हाँ, धान लागत बा ना। का करब्या तू? का करब्या? हाँ? का करब्या? आवा, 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 आवा। जौने कॉलेजवा में पढ़ल पढ़ाई, लड़का लड़का में होला लड़ाई। ई तो टकलवा जात। हम छोड़ के बता दी, साफो साफ बच जात, आराम से झगड़ा लगवा दी। हेलो। हेलो, हाँ भाई। हाँ, उ कहत ही, मच्छर भाई। हाँ। ई टकलवा ही जात है इनके चिमरू के रोडिया से। अच्छा, अच्छा। हाँ, कहे रहा बतावे का, इंफॉर्मेशन बता दी नहीं। का भाई, इंफॉर्मेशन यार, इंफॉर्मेशन की इंफॉर्मेशन? अरे, उहे होई, ये जानत हा, अंग्रेजिया कमजोरी है। चलो ठीक है, देखे रहा, हम बतावत है, आगे आवत है। हाँ, तो जा जल्दी रोडिये, अबे घरे से, अबे जस्ट निकरते है। चलो ठीक है। ठीक है, हम चलते। बतावे के लिए धन्यवाद। हाँ, ठीक है, हम चलते, अबे अम्मा हमका लिया जाए के मामा के यहाँ। चलो ठीक है, जा, जा। अब की लौकी जौन आटे मस्त रेट में बिचात है, फरी बढ़िया है अब की जौन आटे। हाँ जी। ई टकला हवा है कि कहाँ जाता है? फोनवा ना निकरे जल्दी। हेलो। हाँ। हाँ, सूरज भाई, उ टकलावा जात है जौन आटे। हाँ यार, बताए रहे ना वो यार, फोन कइके यार, एक काम करे यार, तू ओकर पीछा करा, हम आवत है। हाँ, ठीक है, लाठी डंडा लइके आवा, आज इनका हेंगा दीन जाए बढ़िया से। ठीक है, ठीक है, पीछा करा। कैसे अनुपम भाई, कैसे मुँह हाथ दिखाई गया तू यार? जात है भौजी के हियाँ। बहुत दिन बाद आया यार हमरी तरफ आज तो। हाँ, हम कहे सावन लाग है, जाए चला जाए घूम आई, उसे लिया आई। चला ठीक है, और बताओ घर का हाल चाल है? ठीक है, एक आध दो दिन रह लिए, फिर गुड़िया निचकाइए, फिर नइहरे जाइए। ज्यादा दिन छोड़ा करा नइहरे में। केस हो, केस तू से डंडा लाठी ले घूमत है यार? सड़वा या हम भाग के का है, हम देखे ही। तो का भाई? केस मुँह लाठी डंडा लग जाता है यार तुझे? अरे यार गोरू यार, परेशान के बढ़ाए दे यहाँ यार। तो मुँह जाबे हेरबे, हियाँ खड़ा है तुझे। अरे तो यार, रोडवा से देखत है, अब देखात ना, ना हमका दो, चला गा, कबे? और का यार, भाग गा तो का कब्बे? हाँ, वहीं मारे ठीक नहीं बे, जौन है बहुत हरामी आदमी है। और चला सूरज फिर। भाई, घरे हाल चाल ठीक है सब? सब एकदम मस्त है भैया। आवा चली बा, हमू गा है। चला। के किहाँ घूमता सुंदर भाई? बस यार, है खेत बारी देखे यार। हमहू जाता है यार। अच्छा, ये दुइनो के हमका बहुत घूर घूर के लखत रहन। अरे, यही हैं पुरौना के यार, ऐसे घूमत टहरत रहत हैं। कौनो काम धाम ना रहत, खेती बारी ये करत हैं, दिन भर लोंगड़ाई करत हैं, जानता है? सकलिया चोरे से लागत है ना? हाँ, वो तो देखता है यार। ए, ऐसे, ऐसे लखत है, तिरछा का जाना हुआ खाए लेंगे। देखा, मौसमो खराब होता है, निकल ले, जा लिया आओ, नहीं दिक्कत हुई है। चला, ठीक है। चलो, और सब ठीक है ना? हाँ, हाँ, बढ़िया है एकदम। बताया, कौनो दिक्कत उक्कत होत? नहीं, कौनो दिक्कत ना, ना। हमसे के का दिक्कत होए यार? हाँ, सीधा साधा वैसे तो दिखाता है। तो वह बात गया ना, झगड़ा हम करित ना जल्दी। चला, ठीक है, निकल, चला, बारिश हाँ, होती है। ठीक है भाई। साले किस्मत बहुत सही बा। और का? अगर मिला ना होत ना, वहाँ तोड़ के बहाए देत। अरे हम आज जौन आटे बुकनी कर डाइत, बुकनी। तबे मान ले हम डंडा ले रहे, डंडा तोड़ सकत रहे, लेकिन तब बुकनी का करते? देख चढ़ के हुमुक देइत ना ऐसे, ऐसे। अच्छा, तू ओका बुकनी करते? और का? अच्छा, एक काम करी जाए। का? हम तो कहते चला लुकान रहो जाए। हाँ। गा है सार तो आए जरूर। आ यार, अगर एक हफ्ता ना आए तो एक हफ्ता बैठे रहबे तू। यार, मारे क्या है दोस्त, उनका चाहे जैसे मारे क्या है। हम तो कहत ही, अगर तोरे ऊ हो स्टोव बा, हाँ। स्टोव तू लाई ले, बाकी टाटी बर्तन पतीला और राशन वासन हम लाई लेते हैं, चकरोटे बनवा खावा जाए, लखा वैसे रखा जाए। पागल है का यार तू? तब का बा? ए, चला फिर। पहुँच गए भाई, भौजी खिया कोसर हुए, ये ना देखातिया। देखी तो कल्याण होबे करे। भौजी से पूछब, सड़ुआइनिया कहाँ बाटे, एको ना देखाती। ये मारा बंदा। भाभी, हे भाभी, सोवत हाँ का भाभी? का बा भैया? नमस्ते। खुश रह। कैसे तू हियाँ चले आ? भाभी हमरे कहाँ, बुलाए दे तनी कि हम कहे चली हाल चाल ले, वैसे लिया जाए एक आध दो दिन के। ओ तो भाभी तोरे कब्बे गई नहीं, 1-2 घंटा होइ गए उनका। अबे पहुँची ना है? अब पता ना है, कतो सवारी वारी पे होइहैं। बैठा, पानी वानी पी ले। ठीक है, हम तो फोनवा कह रहे, हमके कहे ना आवत, हम जाते ले आया, वैसे घूम ही आओ। नाही, फोनवा रहे तो कहिन हमके रहा भाई पहुँचा देंगे, तोरे भैया या तोरे आइए छोटकऊ ले आए जाइए। कहिन जब तारू लखत तब तारू हम पहुँच जाब, तब हम वो विदाई कइ दिन, हम के जा फिर। उन्हों थोड़ा हलबुलाई है ना। जौन सुने से तुरंते भागे लागत। हाँ, कहीं होइए जाई घरे देखी। चला ठीक है, तो मतलब अभी बस उस पे हमको लगता बस लेट भय होई बिना ना। पनिया लाई, पी लेबे? अब पनिया रह जा, चलता है, जानो उधर से हमका लिया जाए, कोई बस से उतरिए तो ना। हाँ, वो चिन्ना नहीं, मान ला, वो हुआं से पता ना उतर पावे कि ना। आगे मौसमो खराब है, मान ला बारिश होए लागे। हाँ। फिर नहीं पड़ा रह जाब हम। चला ठीक बा, पहुँच जा। ठीक है, पहुँच जाब, और क्यों ना देखाता है? और सब धान के खेते में गए बाटे ना, धान लागत बा आज। अच्छा, छोटकइन सड़ुआइनिया सब धान लगावे गए का? हाँ, धान लागत बा ना, मनई आए बाटेन खेते में। तब है देखाते ना नहीं कि। चला ठीक है, हम जाते हैं फिर ना। ठीक बा। चला जी। खुश रह। अरे, अरे यार, देख के चला। तू तो ना देख के चलता है, गप्प से मोड़े पे आ जाता है। हम तो अपने साइड से जाते ही। साइड से जाता है, तो काहे इतना गरमाता है? हाँ, तो देख के चला ना, हमें चढ़ा देते हैं। ओहो, तू सचिन है का? हाँ, का भवा उसी तो का? वह देखा था जब इतना नान के रहा, नंगे घूमत रहा, तब उतना नवादी रही, अब उतना तेज गरमाता है। है तो है के यार तू? हमको ना चिन्हता, हाँ? ना है। हुआँ वाले, तोरे फूफा। हे, हमरे फूफा है? हाँ, अबे तो घर से आवत तोरे। अरे, पहले आधी हड्डी के रहे और निकल गया है बड़क के तोन। हाँ, तो तू तो इतना बड़ा तब रहा ना, बड़ा हो गया है। और सब कुछ बढ़िया है? हाँ भाई, तू तो यार चढ़ गया तोरे ऊपर, हाँ? हाँ, तो कहीं देख के जा करा। चला ठीक है। आज दिने हमारा खराब है का? ए बे, आई गए, आई गए, रपट। पकड़, पकड़ जल्दी। ए, रुक, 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 रुक। का बा भैया? रुक पहले। का भा? तो हम ऊपरा का गिरावत है? छोड़ पहले। काहे मारत है? काहे मारत है? अब तू का भाई उल्टा सीधा काम छोड़ बे। उतरत रहे। ई बता, तब ना बहुत रोबात रहे, तिरछी नजर से देखत रहे हैं। का रोबात रहे? हम दू जने बतलात रहे दोस्त दोस्त। दोस्त दोस्त। पहले का गाँज, दो चार हाथ गाँज के उताई। केथक मारा था बताओ बिया यार, अकेल पाए आता। ऐसे ना बताओ। तोहरे गाँव में आ गया, मतलब तू शेर हो गया, हाँ? शेर नहीं हो गया ही। हाँ। ई बतावा का भेल्लरवा को दिन तुहिन मारे रहा ना? हम ना मार रहे, एक बात है, सुना। हाँ। अपने गाँव में ना, हाँ। कुकुरो शेर होती नान के पिलई। हाँ। हमरे एरिया में आके देखा। चला, चला, तोहरे एरिया में चलता ही। का उखाड़ लेब्या, का उखाड़ लेब्या? तो यार, काहे बिना तू मारता है? हमारा तो कोनो दुश्मनी ना, काहे बिना मार? मारे तू कैसे यार ओकरे? हम ना मारे भाई। काहे के मारे है? हमका का पता? ए, उहुक मुड़े में बार ना रहने, नहुक मुड़े में बार ना है बा। ए, नहीं है, ये है नहीं, हमका चला बता, चला बता, बता। चला बताई है। तोड़ दा, साइकिल फाइकिल तोड़ दा। अरे, तोड़े ले, हमरे कामे आए। ले ले, साइकिल फाइकिल ले ले। हाँ, साइकिल, साइकिल। ना, साइकिल जिन ले। छोड़ साइकिल। ना छोड़ो। ना छोड़ो। छोड़। ना छोड़ अब। छोड़, वो ना कर। ऐसी है। ना छोड़ो, अरे रुक बे। छोड़, साइकिल तो आज जाए। रुक जा, तो हम ताला मार देब, न लइ जाए पहिए न। मार, मार, ताला मार। मार। दू जने ना तो का बताई तो भाई। का तू बताऊ बे? हाँ। अब बताओ, का करबे? का करबे तू? का करबे? हाँ? का करबे? आवा। आवा। आवा, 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 आवा। कितनी देर उठाए रहबे तू? आवा। भाग रे, भाग। सब जने अब हमका कम समझे ताकत वाला। ताला बंद कइके भाग गा है। ठीक है, मिलबे तो काम समझाओ। करे रे, तो हम कैसे लइ जाई? ऐसे न उठाए के लइ जाब, अब दुकानी पे का तोड़वाओ। अरे बताई। हेलो, हाँ भाई, काम होइ गया है। हाँ, शाम के पार्टी के पैसा भेज द्या खाता में। अरे धो दिन, चाबी साबी ले ली नहीं। कहो भैया, हे रुका, साइकिलिया है, कहीं चला के ना ले जाता, इस तरह कहीं ले जाता है? काहे के, तोका दिक्कत होता है का? दिक्कत ना यार, चला के ले जा यार, हौना तो बाटे यार एकदम मस्त। हाँ, सब बा टनाटन। तो कहीं इस तरह ले जाता है? हमारा दिमाग खराब है, अपने ले जाते हैं। सही सही दिमाग हमका लागत खराब है, खड़ा करके ले जा यार। खड़ा कइ कहाँ से लइ जाई? अबहीं दुइ जने रस्तों में मिल गए हैं। हाँ। मरबो भए ना, मैं ताला मार के चबिया लेके चला गए ना, साइकिल छोड़ पाएन तो। तोड़ डाई का है? तोड़ा जिन, चोर रहन दू ठी। अच्छा। मिल गए, बहुत मारन साइकिल, लेकिन ना छोड़ पाएन। चला ठीक है, लइ जा फिर तोड़वाओ भाई। ताला मार के साइकिल चाबी लेके चला गए। चल ठीक है, अब का करबे? हम सोचे भाई तू ऐसे नहीं लइ जाता, दिमाग खराब होइ गया है। नाही यार, कैसे खुले? दुकान पे खुले। हाँ, एका जा यहीं से कटवाए दे है। कटवा देबे का? हाँ। चला। रिमन आ, तलवा का ही। चला ठीक है, अगर पकड़वाए चलते यार, कहाँ बा का तो दुकान यहाँ है? दुकानिया यार दूरी आवे, हम वहीं से लौटत ही यार, हम जाए ना पाउब हम। चला ठीक है, जा भाई, कौन तरह लग जा उठाए उठाए की। चला ठीक है। कद मिल जइहें हमरे एरिया में आए जइहें तो उनका हम गोड़वा हथवा तोड़ देब एकदम में से। सही होई।